रुका बे करा। आओ। गोबरा एकदम बढ़िया साफ कर दिन बाटे। हाँ, गई के पेटवा में हथवा डाल के काछ ले बाटी। तू दुआर जीभिया साफ करते है का? फालतू के बोला जिन, जहाँ जाता जल्दी जा, लौट के आया। हम तो जाते ही, तोरी ना थोड़ को, वो चला जा दूसरे से मिले। सारे के, जे जे हमरे दुआर आएंगे, सब कहीं, "ता दुआर गंधात बा, गंधात बा, कभो महकत ना ता दुआर।" लेकिन आज हम इतना बहारब अपन दुआर, इतना बहारब कि अगर अगली बार केउ आएंगे, तो हमार दुआर जीभी चाट जाएंगे घरे। तो कभो ना कहीं ता दुआर गंधा, सब कहीं महकत बा, जीभी चाटा ता दुआर हम। अरे साला, गुटको इतना खराब लागल बा, खाए के बाद का बताई, खाए के मन ही नहीं कहत। लेकिन का करी, पैसे लगावा बाटी, खाए के तो परबई करे। लेकिन कल से ना खाब। का भा करा? हाँ, बोला। यार, दुआरवा बड़ा गजब साफ करते हैं। और का, हम आपन काम ना एकदम साफ सुथरा के साथ करी थी। 15 साल की उम्र में 90 साल का अनुभव। का भा करा? हाँ, बोला। ये 15 साल की उम्र में 90 साल का अनुभव कैसे ले लिया है? ले लेने आ जाता है, साफ सफाई के साथ है। अरे, हम कहा तो इसे आप मुँह साफ सफाई के लिए करा। सबे सबे हमार दिमाग जिन चाटा, ठीक है? दिमाग ना चाटत है। का देबे करा? हाँ, बोला। यार, हमार दोनों हाथों पिरियात बा, गई गोबर तुहन फेंक देते हैं। का करे हम फेंकी? तो माजा शांति से फेंक दे, ठीक है? अरे, शांति तो अपने नहीं जरे गई है। अरे, के जब जब गोबर फेंकोगे, तब तब उनका हाथ पिराए लगे, तब तब हाथ पिराए लगे। फेंकबे ना? नहीं, नहीं फेंकब, जा फेंक दे। ठीक है, जाते फेंक दे। जा। चली सारे के अब गोबर फेंकी। जौन गोबर करे के होई लगते कह देत जा। पेमेंट ना देता हाथ को जौन दिन भर तहार गोबर फेंकब। अरे की कै छोर बा? एक, दुई, तीन। अरे कहीं गिनते बीते जिंदगी। ये गोबर फेंके के पूरी जिंदगी में। और कुछ करे के बा ना हमका। कहत रहे भैकरा की, कि सब गाय वाय रहत रखे के ना, कहन नाही दूध चाही, माठा चाही, दही चाही, अथवा बिनु रख लेहन। लेकिन हमका ये गोबर फेंके ड्यूटी लगा दी बस। पता नहीं का करे। लात जिन मारू। एक पूछ दो दू। ए, कितना बचावो तब। चलिए, एक फेंकी अब। रुका बे करा। आओ। गोबरा एकदम बढ़िया साफ कर दिन बाटे। हाँ, गई के पेटवा में हथवा डाल के काछ ले बाटी। तू दुआर जीभिया साफ करते है का? फालतू के बोला जिन, जहाँ जाता जल्दी जा, लौट के आया। हम तो जाते ही, तोरी ना थोड़ को, वो चला जा दूसरे से मिले। अच्छा जा। यहीं गोबर फेंक दिया पे सारे के। ये गाँव की जिंदगी में ना लड़कियन आपन जिंदगी ना बने पउतेन। एक एक काम उसका रही है। जब पढ़े बैठे तब कहीं गोबर फेंके ओका करा, और कुछ करे बैठे तब कहीं का करा ओका करा। सही जिंदगी संवारे के मौका ही ना मिले। हमका लागत बा जिंदगी में सक्सेस कब हो ना पाइए गाँव में। तो यही लगता है, ये कारण है जो लड़के बहरे भागत हैं। अब जाते देखे कोई का काम और नसकावे हमका। चलिए जल्दी से। चले, फुर्सत मिल गई गोबर फेंक के। चलिए। का हो? मैं बताऊ भी आग लखाते हैं? तो काम लखत ना ये। ये काम उसका भाई। कौन कमवा है? चला गाय के नहवाई दिए। तू कहाँ जाते हैं? हम जाते ठेका पे। आई लखा। फालतू जात है तो समय पर हम जाब गा नहवावा, जा शांति से नहवावा। जा, जे ठंडा मौसम आ रहा, नहवावे की। हाँ भाई, ठंडा मौसम है ये भाई, जाते। जा, कल नहवा जब ठंडा मौसम है। ठीक है, तो हम ज्यादा ठेका, तू जा काम करा। हाँ, जा तू अपन। पढ़े लिखे के बा ना है। पढ़े लिखे के नहीं भी है। तुहीं सब है जौन गाँव रहे के बाद जिंदगी ना बनवा देते हैं। हमका लागत बा, हमका दिल्ली शहर जाए के पड़े।